जात है दारू टेंडर डारे। एक बात सुन, देख लंगड़ा, अब्बा एकवा गड़बड़ बना, मारब धान उड़ जाए एकवा। हेलो, हेलो, सुनो गांव वालों, होली में एकदम बम्पर ऑफर, दारू का टेंडर चालू बा भैया, और होली में बहुत बड़ा ऑफर बा। ई जवन टेंडर के टाइम बा मात्र 1 घंटा, 1 घंटा के अंदर जेका टेंडर डाले के हो भैया आई जाए। माई रे, हम जात है दारू टेंडर डारे। देखी थकी के ले लेत के हम ही पैसा के बल पूरा दारू खींचे थी लेबै हम। पैसा के बल देखी के आवत है कितना बड़ा इसका। अच्छी हम ही लेबै। हेलो, हेलो, सुनिए गांव वालों, आप सभी को सूचित किया जाता है कि होली में एकदम बम्पर ऑफर है, दारू के टेंडर एकदम चल रहा बा और टेंडर के मात्र समय 1 घंटा बा। 1 घंटा में जेका दारू के टेंडर लेक होए पूरे जौनपुर जिला के, मात्र टाइम 1 घंटा के। 1 साल, 1 साल इंतजार किहे के बाद फिर दारू के टेंडर पड़त बा। पिछली बार थोड़ा सा मिस भय के नाते ठीका गड़बड़ाई गया। कसम दारू के, अगर अब की बार शराबी के अलावा कौनो टेंडर पड़ा ना, इतनी गोली मारब, इतनी गोली मारब कि पूरे जौनपुर जिला के डॉक्टर इलाज न कर पाई। सबसे पहले टेंडर हम डालब, हमरे अलावा दूसरे के पर्ची न पड़े। अगर दूसरे के पर्ची पड़ा तो कसम दारू के गोली बौछार। चल थई, सबसे पहले हम वहाँ पर्ची डालब। सुनिए, आप सभी को बहुत अच्छा मौका है दारू का टेंडर के लिए। आप लोग आइए और अपना अपना पर्ची डालिए। आप सभी को धन्यवाद। ए, अरे, कहाँ जात है? जात है दारू टेंडर डारे। एक बात सुन, अगर जिंदगी से प्यार होई, जौने रास्ता से आए वही रास्ता से लौट गए। नाहीं सुन, यह गड़ियम डारब और मारब ना मुँह से भाग कर फेंक देब। जिंदगी से प्यार, पैसा बा, पैसा, जाने? पैसे से टेंडर लेबे। ये बंदूकिये देखत है ना, ये बंदूकिये के दम पे टेंडर। अब की ये पूरे एरिया के जितना टेंडर बा दारू के, जितना ठीके रहे, वो शराबी लेई, तो शराबी। बंदूकिये से डरता है? रुपया, हमरे रुपया तोरे से ना खड़े खरीद ले। पर्ची डार देबे, लेकिन ठीक है, पूरा जितना भी ना एरिया के हम लेई। चल, उ तो दिखाए। चल। का भैया, कई पर्ची पड़ा है? पड़ा 10 ठे। ले, एक हमरो डाल दिए। समझ गए। जय बजरंग बली बाबा, अब की तो हमरो पर्ची निकल जाए। का हो, के पर्ची पड़ी? 11 ठे। 11 ठे परी हो चाहे 21 ठे परी हो, अब की बार शराबी के अलावा दूसरे केहू के टेंडर ना होए चाहे। एक बात सुनो, हमसे जे रहे रोब झारा जाना, जे पर्चिया में डार ते टेंडरवा ओका जाए को समझावा। चाहे जे पर्ची डारत हो, एक चीज जान ला, अगर अब की हमरे अलावा केहू और टेंडर पाएस, ठीक है, और एक चीज जान ला, जे पर्ची डारे बा, हाँ। ओसे कहि देख, आए के आपन वापस ले जाए, ना देखता है, घामे खड़ा कइ के मारब, धाँय, धाँय। हाँ, जा, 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 तोका बताओ, हमें जिन बताओ है। सवाच दिया जे आवे डारे पर्ची। चला ठीक बा। हमरे अलावा केहू टेंडर पाए ना। कहो कितना परी पर्ची है? एम्मा, 11। ए, अरे यार, हम पर्चिए बिसर गए रे। का रे? चला, इतना समझाए के बाद आओ। तो काला खतरे तोरे बोले हम डरा जाब। मारब घामे खड़ा कइके ना, धुआं होइ जाबे। दारू। परसे तो औलाद क्या पास? कितना परी हो? 11 के रहे, 5 दे के, 16 के। 16 ठो चाहे 1600, पर्चिये डालब और रुपये एकदम पे खरीदे टेंडरवा, रुपये एकदम पे। तो का ए जिन भकुआल चाप, एमा जमा करना ओका बताओ, समझ नहीं आए। हाँ, तो जे जे पर्ची डालब ना, ओका कह जाए कि अपन वापस ले ले टेंडरवा की ने, पैसे एकदम पे खरीदे, पैसे एकदम पे। देखित के माइक लाल बाटे ने कि हमें रोक ले। ए जिन भकुआल, मतलब भकुआल जिन फेंका, जाके जे जमा करब ना, ओका बतावे। हाँ, तो वे कहते ना, जे जे जमा करब ना, आज ले ले ना, पैसे एकदम पत्ती खरीदे, देख के माइक लाल रोकत है। अरे, पेटी पलटा तो चल जाए। हाँ, जात है। जा। ये आवत है, खाली सब रोब झारे हमरे ऊपर। चलता है भैया, समय हो गया, ऑफिस चले, उन्हें पेटी पलटा, पता चले। हे ब्रह्म बाबा, टेंडर हमरे नाम निकले। का हो, पेटिए का पलटाए? आवा, सब पलटा सही। कहे रहे ना, अबकी बार ठीक है, हम ही ले। का हो, का पलटबा? आए तो आवा सबके ना। का हो, का पलटबा? आई गए सब जने। हाँ, सब केहू आई है। पलटा सही। पलटा। पलटा। हाँ, तो देखा क्या है? वो भी ये पलट ले। देखा। यार, हमार पर्ची न निकरी, तो जान लिया कि दौड़ाए, दौड़ाए, हाथे मारत तक बोली। देखा पहले आप देखत रहा। पैसे बा, पैसे हमरे ही निकरे। ना, हमार ना निकरे। हमार ना निकला? नहीं। तो हमार ना निकरा, केहू के ना निकरा, केहू के अगर निकरा ना, कसम दारू के, जान के गाड़िए में डार के मारब। देखा चला नहीं, देखा जब तोरा ना निकरे। अरे, कैसे ना निकरे यार, इतना रुपये वाला मने ईमान ना निकरे। अरे, देखा तहिने। देखा दे भाई, शांत रह दे। इनके चंठू लंगड़ा के। जय ब्रह्म बाबा, जय भोलेनाथ, तुम्हारा भले निकले। अरे लंगड़ा, ताई ठीक है, चलाउबे? चलाए हैं। देख लंगड़ा, अब भाई एकवा गड़बड़ बना, मारब धांस उड़ जाए एकवा। देखी थे, कौनी जगह ठीक है खोला था, कि ठीक है शराबी के दे दिया। लंगड़ा रे, पैसे ले ले, पैसे ते ठीक है, कुल मारे हैं, ये ठीक है, हमें दे दे। अगर कराऊ इनका दिया ठीक है ना, तो ही ठीक है, दोनों जने के बैठा के तब चापब। औकात क्या है जाने? ए लंगड़ा, ठीक है, दे यार तू हमें। ये देखा, दो जने का जरा एक दिन कर, पहले समझ, कुछ जान है कि नहीं पढ़ा लिखे आदमी है, जानते हैं? ये विकलांग कोटा के रहबा की टेंडर, जाना है? उसका झूठे हाव हाव करत रहा का पैसे, उनकर पैसे बांट बा तोरे घर में चल गए। चल रे लंगड़ा, चल, देखत बाटी, तो ये पूरे एरिया में कौने जगह तक ठीक है खोला थे, कहा था ना, बंदूकिया के दम पर ठीक है हम लेते हैं। रुपये के दम पर ठीक है ले भाई। हाँ, क्या भाई, हम चलते हैं। देखी काहे ठीक है खोला थे। चल देखी, ले चल भाई। चल।